हरिओम, हरिओम। का हो डॉक्टर, कब भर लखा जात है, तोहका देखात नहीं ना। हमका तू केथा बिना लखा रहा? अरे, हैं? कब भर लखा। कौनो हम रसगुल्ला लाई घूमत ही, पेड़ा लाई घूमत ही, बर्फी लाई घूमत ही, हमका काहे लखाता है? रुपया पैसा देता है? काहे लखाता है? कह दिया, दिमाग खराब कर दिया है तू साला, सुबह से दिमाग खराब है। ऊपर से जौन आता ही, हमका लखत रहा, हम लौंडिया ही, काहे लखत रहा? लौंडा तो है यार, लौंडा। हाँ, लौंडा रहा, काहे के लखता हमको? अरे। चाय पियावा, समोसा खवावा। हम कहते खा यार, मना ना करते, लेकिन पूछा जाता है कहाँ रहा है। असल बात भैया, आज सुबेरे से हैरान गए, ट्रैक्टर बुलाए रहे जोते बिना। हाँ। एक जने वही में जौन आटे दाऊ रहेन, नाम न लेबे। अच्छा। समझता है? हाँ, बताए। तो दाऊ कहेन कि हमरो खेतवा जोताई दिहा। अच्छा। अब हम ट्रैक्टर बुलाए रहे भाई, सुबेरे से लखत, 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 2 लीटर पानी लइके रहे। खत्म हो गया। पी डाए। समझता है? ओकरे बाद ट्रैक्टर वाला आए। हम कहे, "भैया, हमारी यही है, वो जोत दिया।" दू दी बा। कहेन, "डॉक्टर भैया, तोहार जल्दी जोत के, बिना हमका जोते जाए, चाहे केहू और के।" अच्छा। समझता है? हम कहे, "अच्छा, चला, ठीक है भाई।" जोते, हम कहे, "कितना भाई जोताई?" हाँ। कहेन, "1270 रुपये।" अच्छा। हम कहे, "कुछ कम बेसी ले ले, तुरंत दे दे।" हाँ। और नहीं तो फिर एक साल में जब आई मिलबे 40-50 पकड़ाई दे। ठीक है? तो कहेन कि नहीं, करत करावत 1100 रुपया पर माने। मानेन दे के 1100 छुट्टी बाए। उतने में मिल गए। ए अनिल। कहेन चाय पियावा, तोहार कम करवाई दे। अच्छा। अब बतावा, चरौरी कह के तो हम कम करे। हाँ। का तहाँ चाय पियावा, ये और जीव जाड़ रहे हैं। हाँ। का तहाँ हम कम करवाई दे। चाय के बाद तो चाय थे। समझता है? कितना तक हो तो ठीक है, कहानी तो तब है गड़बड़, जौन दाऊ लखत रहे हैं, जमीन जोतावे बिना, वो का करें? ट्रैक्टरवा वाला कहेस, "भैया, उनका ये जोतब ना।" कहे, "काहे का?" कहेन, "अबे हमारे 700 पिछली पड़ी है।" अच्छा। समझत हैं? और फिर जोतवाई है, 2000 जोताई हो। तेल के पैसा साला नहीं मिले क्या? अच्छा, हम कहे, "अरे, दाऊ के जाई जोत द्या।" गएन, जोत के आएन। हम बैठा रहे फोटू काका किहाँ लखत। अच्छा। ओकरे बाद जो जोत के आएन, तो हम कहे, "का हो, जोत्या तो पाया?" कहेन, "300 पाए ही यार।" हम कहे, "जोत्या कितने?" कहेन, "1700 के।" कहे, "300 पाए यार, बहुत बढ़िया, संझा कहीं ठेका पहुँचा।" हाँ। इतने में जे जोताए रहेन है, हाँ। आए के फिर पहुँचे। का कहत हैं? हे हो, हमरे एक जनी बीमार होई गई। साला एक रुपया नहीं ना। और तुरंत प्रतापगढ़ लेके जाए का है। हे हो ड्राइवर साहब, तई देखा तो जेबिया में है कुछ? ड्राइवर साहब का 1100 हम दे रहे हैं, 300 वो दे रहे हैं, 1400 रुपया, 1400 रुपया ड्राइवर की जेबिया में अगोए रखे रहा। समझत हैं? और जौन अटे ऐसे कहे, 1400 है। अब वो हाथे में गिनत है, इतने में दाऊ लेके, एक दे लो, जा एक दे आओ तो जा दवाई ले आवे। वो गिनता है यहाँ है। उनके हाथवा से 1400 उहो गाँठ ले। अच्छा। समझत हैं? वो गाँठे के बाद उन्हीं से कहत हैं, "तैं चहिया पियावा यार, सामान बहुत है।" चहियो पियाए। यार, एक आदत गंदी कइ देहे यहाँ तू हमारे। दाऊ कहत हैं, आदत गंदी कइ देहे यार। एक चाय पिया, अब गुटखा के खाए, खवाए। अच्छा। तो गुटखा खाए। यार, एक बात अच्छी नहीं लागत। अब एक बंडल बीड़ियो जो इतना करता है यहाँ, तो बीड़ियो एक बंडल बीड़ियो देवाई दे। मचिसियो देवाई दे यार। समझत हा? अब बतावा कि 1700 के जोताई, 300 देहे रहेन, एक 1400 लइ लेहेन दाऊ। और ओकरे ऊपर से खाबो समझत हा? आ हियाँ हम इतना चरौरी करे, तब 1100 रुपया के माने हैं। तो कहो, हमहू कोई से बनई के पड़े। यही टेंशन में हम परेशान है। तो ये कहत हैं, "का है डॉक्टर, का हाल चाल?" इतना परेशानी केहू झेल सकत है? नहीं। बज्जर करेजा हमारे। ये तो हियाँ बैठ के मौज लेता है। मौज तो लेता है। यार, चला डॉक्टर साहब को चाय पियावा जाए यार, बहुत तंग रहा है सुबह ए, से। ए, चाय पिए, यहाँ अखबारे में निकल जाए। हम पियावत है, आवा पी ले, चाय पी ले। धन्य हो प्रभु। हाँ, चाय पी ले। ऑर्डर दिया। भैया हरे, वीडियो अच्छी लगे तो वीडियो शेयर करे। दाऊ चाय पियावत है, चहिया पी लेत ही।